या बहिनी, केतना काम बाय, केतना धाम बाय, केतना करी और केतना मरी यही में, और वराई जनते नाई है, हैं? एक तो चूल्ही उल्ही बनाओ और गुस्सा लागत है, एक तो सुकुर सुकुर जियरा हुआ तो ठंडी लागत है, ऐसा बहुत ठंडी हुए लाग है बाप, कैसे काम धाम कई मिली? अबही खनवो पनियो लई जाए के बाटे खेतवा में। एक मिला तो सुबेरवे निकर लियत है, न कौनो चीज से ओका मतलब रही न कुछु। और आज देखो, धनवो कटवावे के बाटे, कटवाए के दवावे के बाटे, बड़ा कुल काम बाटे, कुल हमरे ही मूड़ी बाटे, हम ही कुल करी त हुई, नाई त कुछ नाई हुई। हैं, एक तो मोट के शरीर बा और नाई कुछ कह धय मिलत बाटे। और देखा कुल नतियो कुल आए हैं, खेलत है बहरवा, और हारन बोलत है पों पों पों। और बहिनी कचरा अचरा है ना, बड़ा कुल डर लागत है, हैं? उन्हों सब बिटिया लोग भेज दियलिन नाती नतनिन के कि लियो जीव के और मरो, वैसे तो मरते ही अम्मा और मरो, और हम परेशान रहित है। उहो सुकुर सुकुर जियरा हुअत है धुकुर धुकुर कि कहूँ कचरा अचरा न जाए कौनो, पों पों ई दहिजरक पुतवे हारन बजावे लिन। का करी, कैसे करी धरी, केहू बलाए ली का, कि भतीजिन का बलवाए ली, कराए धराए हम छुट्टी पाए रही आए। होई बहिनी, जौन कह पाई तौन करब, नहीं जल्दी छुट्टी पाई जाई, जल्दी कुल कह धैली भतवा हुअते है, आ भतवा बनाए ली था, रोटी वोटी नहीं बनाई, बसकत लागत है, और जाई त भात आ सब्जी भर ले टिफिन में, आ पहुँचाई दी था बनवरिया दहिजर पुत्र के बहुत कचुआए रहाला वो, पीस दई तो दिना भर में लीला ला, हैं? हम सोचत रहे नेट्ठू हम ही है, आ इहो खावा कड़ निकरी गए पतरा हवा, पतरावा मोटाई नाई जानी केतनो खाए ली, ठूसी ली तो। अरे दादा रे, जरी गए ना तवा सुलुक गए दादा। जिज्जी गोड़ धरी था। कैसा आशीर्वाद, आशीर्वाद दी, देखा तू बहिनी हथवे बरी गए रहा। हथवे बरी गए रहा? हाँ बहिनी, लकड़िया डाले के का हथवे डाल लिहन। हथवा हमार सुलन ठिग दादा। या हमारे जिज्जी बनावे नाई भई खाना वाना। ये दादा अभी ये बोले ना हथवे सुलन ठिग, ई काऊ बनाई थे? ई भदियाला इतना बड़ा चढ़ा तोहरे देखात नाई बाटे का? हैं, तोहरू सब आई माथा पच्ची करे लागत हू, काहे पगलुआवे लागत हू बेचारी जिज्जी का? मारे लू पूरा दिमाग खराब कइके धइ दियलू है। तोहरे चक्कर में ताके लागन, बस हरियन लकड़िया डाले का हथवे डालियन, छौक लियन, लेको हथवा सुलुक गए हमार। कैसे ले जाए खाना पानी दी अब? परेशान हन, ऊपर से आइके परेशान करे लागेलू, "हैं, जीजी नमस्ते, जीजी नमस्ते।" अरे जीजी ना नाराज हो दादा, धइलो टिफिन उफिन, जाओ लइका खेते। हैं, लागत है गलत वक्त पे पहुँच गए। हाँ, हाँ जीजी, काहे नहीं, चल चली थे, चलो। ए बहिनी, जल्दी जल्दी बरगवा फानो, नहीं तो दहिजरक पूत बनवरिया अब्बे सौ सौ गारी गरियाई, ता वहीं बेइज्जत हुआ जाई दोनों जनी, जानियो, जल्दी जल्दी चलो। हाँ जीजी, चली तो है, कितना जल्दी जल्दी चली, वैसा 2-3 किलोमीटर से पैदल पैदल दौड़ाव लइके आवत हूँ, और सड़िया बाझत बा, कैसे चली जीजी, बहुत डर लागत है, मेड़ी मेड़ी पड़त है, कहूँ ढमलाए न जाई जीजी। ई का दादा, दखिनहा कहाँ जात ही हो? देखो, लम्बा में से देखात ही, कहाँ भागे भागे जात ही। एक तो हाथ जरिया वैसे परपरात है। हाँ जीजी, के जाना नु खेते ते जात हुए। नमस्ते बड़की जीजी। खुश रहा बहिनी, खुश रहा। देखत ही हाथ वाथ सुलगाई लिहन, बहुत पिरात है बहिनी, पर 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 हुअत है। चली ये पहे कुछ लगाई, चली थे पिसान उसान लगाई थे, बहुत तेज परपरात है। काव लगाई बहिनी, बहुत पिरात है, का बताई। ऐसे इन्हें ललकक ताके लागन, बस डाले के रहा लकड़िया, आ डाल दिहन आपन हथवा वही में कुवच दिहन बहिनी, जरी के देखो सुलुन ठिग हथवा हमार। अरे जीजी सुनियो नाई। का बहिनी, काव कहे चाहत हू, ई हम गाँव में रह के नाई जान पायन, हैं? का भय? अरे जीजी, अरे जोन हमरे घर बगलिया पुरबहिया रहत ही, पुरबहिया के जानत हिउ ना? अरे ओकर बिटियवा राते रात भाग गई। अरे मनई जानी नाई पाइन हा दादा, उ तो सुबेरवा हेरे लागी अपने बिटियवा का बहिनी। ओकरे बाद में पूरा यस छानिन, यस छानिन, कुल छपरा छपरा छानिन, यह छानिन, वह छानिन, बहिनी मिलबे नाई करी। कान कौनी ओर फरार होइ गई, कान केका लइके भाग गई, अभी तक ई बारे में पता नाई चला है कि केका लइके भागी ही, लेकिन भाग गई जरूर, भाग गई दादा। इतना नाम रोशन कइके गई ही कि काव कही जीजी, मुँह देखावे लायक नाई करिस। आ एक तो अगली बगली के मनई रही और शर्म लागत है हमरे सबके कि बताओ कहाँ चली गई। यही नाते अरे बिटियन के ना मूड़ी पे नाई चढ़ावे के चाही, ज्यादा नाई बलबलवावे के चाही। अमय सुतारे घर में इज्जत से राखे के चाही। बड़ी कुल वही मेर का निकर जात ही, नाई जानती हूँ आजकल जमानवे अलग है। ये हमार बहिनी, का करबो, ऐसे के एक ठू मिली जात हिन। ये हमारी जीजी, अब देर नाई होत है तुहें, हैं? बहुत तू सुने में आगे हियो गाँव गढ़ी के बात। अब चार चार गारी अभी अपने कहे हियो, अब पैबू ना तब्बे तू सझाबो। हाँ हाँ ललिका, चलो दादा तुहू। या जीजी, कहाँ जात हियो? अरे जाइत है वहीं दखिनहा खाना मांगे रहा, बनवरिया खेतवा में बाटे। अरे धान वान कटवावत बाटे, और दवा तो आवत बाटे वका, तो अब नाई जाम ना, देर हो जाई तो बहुत बहुत ज्यादा बवाल कई दी। ठीक है जीजी, चलो हमहू चलित है, हमार कुल छगड़िया छोड़ान हिन, चलो हमहू उन्हन का आने जाइत है, चलो तोहरे सबके सथवे चल चली। मने तू आइ गयू, हैं? केतना देर से अगुअरित है, मने हमरे खाए पिए कौनो ध्यान नाई रहल का तोहरे? सिर्फ अपना ही भरे चाहत हू ढीढ़ा, हमार ना भरे, का चाहत हियो? ऐसे पतीर का पतीरे रही जिंदगी भर? अरे अभी जुरते बनाए के लइके आई ही गरमे गरम। अरे तोहरे बहुत भखरा माई आए रहत, केतना तू ढीढ़म भरा चाहे लो, हैं? तो सोचे तने तू हम ही है भुक्खड़। अरे तुहू ऐसा निकर गयो, हमरे अस ना होए ना, कुंटल होइ जाबो कुंटल, हौदा होइ जाबो हमरे ही अस। फिर चलब और कौनो चीज करब धरब कुल मुश्किल होइ जाई, समझो कि नाई? हे मोटकी, हम्मे ना निहारे कौनो चीज, नाई त अब्बे मारब ना, पचकी जाबे, फूट जाबे, तेही खेतवा में मारब, अब्बे छितराई जाबे। अब अपना तो आयु, दुनठू पहरो लइके आयु, अकेले तोहरे नाई परगवा फनात रहा, हैं? गलछट्टत गलछट्टत आए होबो रास्ता में नोक झोंक करत करत, त कैसे जल्दी से आए पौती? और सुबेरवे से अगोरित है हम कि अब लावत ही, अब लावत ही, अब कुछ खाब, अब कुछ तलक बनाए के लावत होई। मोटका, जाओ तू, बुद्धिया मोट है तोहर, अकिलिया मोट, भरभ्रष्ट होई गा का, वैसन मोटकी कही दी। मन कहत ई एड़वे लेके मारी दुई एड़ा। बोल भे रे दहिजरा कुतवा, बोल भे रे कुतवा, हैं? कमीनवा रे, बोल भे, ते बता। तब हमें बर्दाश्त करित है कि रहाई दो ना बोलो, रहाई दो ना बोलो, जाए दियो, जाए दियो। आओ, तू मूड़ी पे चढ़त हो, हैं? अब ही एड़वे लइके मारब, अब जाबो वहीं खरिहनवा में गिरबो, समझो कि नाई? ज्यादा बर्दाश्त करे की सीमा नाई हो हमार, हम ढेर बर्दाश्त नाई कर पाएब तोहार बोली, समझो कि नाई? जौन टिपी टिपी अखिया तापत है ना, उहे निकाल लेब अखिया सुज्जा पेल के। ने कत्ती हम पानी ले, ले बहाई दी था तोर पानी, ले खनो फेंको, फेंको कनवा, कुछ नाई देब तोका खाए का, ले कटहर खाई ले। खाना खइहैं खाना, इन्हें कत्ती खाना लाए लाए हुराई, आ या हमरे ऊपर जौन पइहैं तौन चढ़ बैठिहैं लइके, आ हमें एड़े से मरिहैं, एड़े से मारे लायक हैं ये। हाँ मारब तो, का कई लेबे ते मारब, अब मारी के देखाई दिया, देख, ले, ले, ले। आओ, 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 दहिजरा पुतो, आओ, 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 ते आओ। अरे जिज्जी, रहाई दो, गंभीर मामला होइ जाई, रहाई दो जिज्जी। अब जिज्जी नाई रुके वाली मैं की हूँ। अरे जिज्जी पहलवान ही, अब्बे जिज्जी ना बनवारी का बदिया खाओ, वो अब जाब मुश्किल कई दिया बदिया खाओ। जिज्जी चढ़ बैठो, जिज्जी रुकियो ना, आज गुस्सा है तो कुल उतार दियो। आज तोहार बहुत अपमान भा है जिज्जी, जिज्जी हाय हाय, जिज्जी हाय हाय। अरे बनवारी बड़कनू भैया हाय हाय बोलो, जिज्जी हाय हाय का कहती बउरहियो? मने उहे बनवारी बड़कन भैया हाय हाय, बड़कानी बड़ भैया हाय हाय। ए, अब हाय हाय ना, तब हाय हाय निकाल लेब तोहरे सबका। बस झटवा दूनो जनी गन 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 नचा फेंकब, जाए गिरबो इस सड़किया पे। ए, ते हर बात कर यार, यार, यार देख, का कहे है? मरबे ते हम्मे? आ पहिले मार, मार ते। आ पहिले मार, हम्मे मार के आज तोका आज मार के जाए के परी। आज तोका हम जाए नाई देब कहूँ, ना अच्छू ना पच्चू, ना उत्तर ना दक्षिण, कहूँ नाई जाए देब। आज तोका मार के हम्मे जाए के परी। आज ते हम्मे मार के हमरे ऊपर से ते गुजरबे। चल, चल, आज बनवरिया तोर देख ली था पावर, चल। तब ले। अरे मोरी मैया रे, कटैया दबाई रे, दहिजरा पुतवा। ओ, छोड़, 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 छोड़। कटैया छोड़, छोड़, बोल नहीं पाई, कटैया छोड़, कटैया छोड़। अरे मोरी मैया, हमरे कटैया दबाई। ए मटकी, छोड़ या मटकी, मटकी, छोड़। बड़कनू भैया, हाय, हाय, बड़कनू भैया, हाय, हाय, बड़कनू भैया, हाय, हाय। अरे छोड़ दे जिज्जी, होइगा, होइगा जिज्जी, छोड़ दे, बस अब नाई करी है। ए बड़कनू भैया, बच्चे को तो कह दो नाई करब। कान पकड़ लेवा, थुक्का चाट लेवा आज। फिर बता, फिर हमरे साथे अपमान करबे, फिर हमार बेइज्जती करबे, बोल, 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 बेइज्जती करबे, फिर बोल, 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 दहिजरा पुता, बोल, बोल, कुत्ता, बोल, बोल, रे मरकटवा, बोल, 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 तोर पेट में भखरा लाग रहा था, और ये पेटवा फाड़ दी थे, रुक जा, रुक जा, ये गटाई दबा दी थे, रुक जा, रुक जा। छोड़, छोड़, ये मटकी, छोड़, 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 हथिक नंदनवा, मार डारी, फलानी बिटिया, छोड़, छोड़, चलो तू घरे, आज तुम्हें आज से तोहार खुराकी बंद कर दी था, वही नाते अपन पावर दिखावा तू तो, छोड़, ये कटैया, छोड़, छोड़, हरामी कटैया, दैया रे, कटैया, छोड़। थुक के चाट, चाट, थुक के चाट, चाट, थुक, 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 थुक रे, थुक, थुक रे बनवरिया दहिजरा पुतवा, हरामिया, बहुत हमरे साथे अत्याचारी कइ भेटे। अरे, आज तो चल बक्सी थे तोका, अब की ना 112 नंबर फोन लगाई, आ हथकड़ी पहनवाई देब, हथकड़ी तोका। दोस्तों, आप सबको इन सब की नौटंकी पसंद आए हो तो प्लीज लाइक से सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।